दुनिया हमार घर है ऊंचे पूरे गांव में। हाँ। अब पानी हियां से बह के कहाँ जाता है, कहाँ ना, एक हम देखत बाटे ना। अबे वाले। हवलदार, इधर आ। साहब आए, रुका साहब। आए साहब, रुका रहा। बस साहब, इनका नाटक समझाए ले बस तू। ये ज्यादा लबर लबर कइके आगे आवत है, का जान ला ना, एक आध दिन मूड गरम हो जाए, फिर मारे मेहरारू, फिर हम चाहे अरे, हमारे सामने मारने का कह रहा है। दुल्हन हो? हाँ बाबू। जा वो भैंसी लाके बांध दे थोड़ा सरियो में, लाओ हम कोरो बाल के डाल देते हैं। ठीक है। ठीक। इतना हमरे दुआरो पानी भर दे हैं, हाँ? बताओ, ऐसे लागत है ये नदी खुलवाए हैं, नरक मचाए हैं देश भरे के। या, इहो भैंसियो के लगा एकदम नाला खोल देत गा, हाँ। एकदम चेहटा माटी में नाहू लपेटे हैं, हाँ। बतावा ले इनका सब आँख फूट के देखात ना रहन कि हम कौनी कहती, का कहते करी, ये पानी भर जाता हमरे भैंसिन के लगे। इनके सब मर जाता भगवती काटू हरे, चपराहू हरे। ज्यादा नहीं बुढ़ऊ बताओ, जा अपन खोल के लई जात जा। इम नरक मचाए हैं, बैत खाना खोले हैं। इनका सुअरिया उरिया के देखात ना, हमरे दुआर खोल देन यहाँ पानी। इनका सब केथक तू बरबरातिया हो? बरबराई ना, ता डर परी है का? बताओ। नहीं, नहीं, केथक बरबरातिया तू? पनिया का करे हमरे दुआर खोल देनी यहाँ। पनिया तोहरा दुआरवा खोल देने, कौनो हुआ नाली बढ़ा ना गा है, बरसात के पनिया समझू। ओकर बंदोबस्त कइले ना, ओकर बांध दे। बंदोबस्त जब कभो ना भा, त आज कैसे बंदोबस्त होइ जाए? आजा पुरखा के हमार सबके बीत गई में हमरो बीते। अच्छा, त मतलब तू सब झूरे झूरे रहा, हम सब चली चेहटा माटी में बूड़ बड़ाई के मरी, ना? हाय, तू बूड़ जात गया हुई में कि देखा तही मार बूड़त गया, सब दिन हुई के गा है बरसात के पानी। अब बरसात के पानी ना सरकारो ना रोक पाए बा, तू का रोक लेबू? अच्छा, तो एक कुचुर कुचुर हमसे करा जिन, समझो कि ना, गलती करा, बरसात के पानी हमरे दुआरे नाली खोद दे, वहीं बह जाए, अपने दुआरो खोद लेना। काहे अपने दुआरो खोद ली, जब सब दिन हुई गा है तो जाए, अबे जाए। अच्छा, मतलब तू ढिठाई बतलिया दिया। हम ढिठाई बतलाते, हम तो अपने रास्ता जात ही, खेते से आवत ही, तू तो तहाँ देखत ही बरबरात गया तू। बरबराई ना। काहे बरबराबू भाई, तोहर का मान खात ही का? खाए ना खाए, लेकिन जेके नुकसान हो बरबराए, ता साथ दा गलती का तू सुना। हाँ, नुकसान ता का नुकसान भा है, गोहूँ चाउर भीज हमार। चेहटन देखत के माँ भैंस हम सड़ जाती है, चेहटन तो भैंस सरत है, भैंस तालाबे में नहात ही समुद्र में, समझू, जितने भैंस पानी में रहत ही उतने अच्छा होत है। आया तू हमका ज्ञान दे चली है। तोहरे तालाब में नहात ही, हमार ना तालाब में नहात ही, ठीक है? हाँ, तार भैंसिया सड़ जात बाटे पनिया में बात। सड़ जाए या ना सड़ जाए, तू का करे, मैं दुआरे खोले है। एक बात बताई, तू ज्यादा बड़की माई ना बनी रहवा करा। तहार सास ससुर ना बोलता, तू काहे बरे बोलती है? सब दिन हुई गवात जाए। सास ससुर सीधा साधा हाथ का करबू, उनके दब दिया रहबू तू। अच्छा, सास ससुर सीधा साधा हाथ, तो का कह दे, "हाँ, आगे चला, तू लड़ा सबसे।" और घर दुआर हम आए थे, हम अपन देखब। हाँ, बड़ी देखा वाली है, सब ना देख तू घर दुआर, एकरे बरे लड़ाई बरे बाटू तू। अबे तोरे दुआर हम नाला खोल दी, कैसे लागी? तब तो खोल दे, खोल दे, जब हमरे दुआर सब दिन का होत तब जाते, जब सब दिन ढाली हमको बात ही हम आए पानी, समझू? ओकर व्यवस्था कैले भाई। 4 दिन के बरसात रहत है, बरसात में केउ पानी रोक ना पाए बा सरकार, और समझू ज्यादा बोला ना करा करा तू। हाँ, अब कुचुर कुचुर करबू, ठीक होए ना, बता दीने का। गलती करे हो तो ओकर माना, नहीं तू ठीक ना होए, समझू कि नहीं? तू का कह लेबू, बता। बहुत कुछ कह लेब, जाते हम बुढ़ऊ के बताए देब बस। हाँ, जा देख, बताए दे, बुढ़ऊ का कह लेंगे, तू का कह लेबू? ठीक है, जाते हम बताओ, नहीं अपन वो करें, बहुत इनका। आया है, हमहू देखाई थी मजा। चला तू, आया है, बड़ी बनी यहाँ। भगवान मर गया है इनमें। बाबू जी, अपन भाई से खोल के लेके आवा, हम का भा? तो का? इतना चेहटा माटी भा है। चेहटा माटी भा तो बांध ना सकतू, भाई चेहटा माटी में रात जा, बांध के लावा। बड़की दीदी एकदम भैंस खोल के धरे हैं, एकदम वही नरक भा भैंस के नीचे। पानी आवत है का उनके बैंत वाला? और का? और ऊपर से लड़ती हूँ हमसे कुचुर कुचुर। के लड़ता है? बड़की दीदी। वो बड़की दीदी तोरे लड़त क्या है? हाँ, वो एकदम नरक करे हैं, और बोलत है तो ऊपर से लड़त ही हैं। पानी खोले यहाँ ऊपर लड़ती हुआ है। हाँ, तो इन बढ़ाए बहुत जबरदस्ती है ना। जाओ। हाँ, तो हम आइए है, चलते हैं वहीं बताए ना। हाँ, जाओ का देखा। चला का टार ले। अपन हटावा। जाते हम देखे थे। बाबू हो। हाँ भैया। पूरा सामान एमा लिख दे ही। हाँ। गड़वारा झिल्ली लावा जरूर। अच्छा, का ठीक। सो? ना भाई, भाई। ये बतावा। का भा? सबकी पिछली बार तोका बताए रहे कि जौन अपन भाई बरसात वाला पानी व्यवस्था कर लिया, लेकिन तू सब यार मनते ना आया। पानी उही की जाए भाई। ऐसे कैसे बोलत हा? वैसे बोलत, पानी सब दिन निकला है, उही की पानी जाए। ऐसे गरमाई के बात करबे तोसे हम प्रेम से बोलत है तो। तो का कीन जाए, हर साल तो उहे लगे बैठा था। हम कहते नाली की व्यवस्था करा ना, पाइप डाल दे, नाली की व्यवस्था करा, ई कौन जरूरी है कि इतने पानी में हम आई जाए? हम कहते आवा जाए, चाहे जिन आवा जाए, तू जाके प्रधान से अपन नाला खोदवावा, जौन मन कहा निकलवावा। हमरे दुआरे भाई, बीचे में घर आ, तुम्हारे दुआरे चलता है, हम इतनी ऊंच खाई बांध दे। तो हाँ, जवन मन कहा तवन करा। बांध दे। हम ऐसे नहीं। तब तू जाबे प्रधान के लगे, हम ना जाबे। तो हाँ, जौन मन कहे तौन करा। हाँ। लेकिन ये है कि हमें दुआरे पानी जात गया है तो जाए, जौन हम जात रहा, सब दिन ओके मारे बहत आए, वही कहीं जाए। अच्छा, सोचे न मन पे। अरे का भाई, आया हूँ रहन लेके, खटियो में कह दिया। लेके आया, हाँ। आया हूँ रहन लेके, देखा है पानी भरे। लेके आया है कक्कू? अरे, ये बतावा, पानी वही दुआरे हमरे जाए, देखा भैंस वही इतने पानी में बैठी बा, कैसे छोड़े बाने ओकर? सब चली तो भैंस छोड़ी बानी। तू सब ना छोड़बे तो अपन पानी व्यवस्था करा ना। व्यवस्था का, सब दिने हुई पानी गा है, का नहीं पानी जात बा का? हाँ, तो सब दिने हुई जाए फिर। हम कहत है का साल के 12 महीना रोज ना बरसात रहा हम है, ना महीना 15 दिन का, ओकर खातिर सरकारो ना रोक सके। सरकारो ना रोक सके, लेकिन अपने अपने पानी को अपन अपन व्यवस्था करा। व्यवस्था ना होए। हम कहत है, हुआं पानी खोदवाए के, गढ़ा खोदवाए के माटी दबाए लेन दुआरे। हाँ। तो कुल के पानी का हुआं तोहरे हियां जाके रुके ना, हुआं पर माटी गिरवा के पठवावा ओका। वो तो कहत है, हमका जनात है ना कि अब कुछ दूसर कुछ करे के पड़े। तो जौन मन कहा तौन करा। कहाँ तो कर लिया फिर? बाकी पानी हमारा सब दिन हो गया है, वही कहीं जाए। तो पानी तो अब ना जाए। पिछली तो आग रोकत रहे, नहीं माना, लेकिन अब ना जाए पानी। हम कहते पानी जाए, सोधे ना टेढ़े जाए। यस बात यह है। हाँ, ऐसे न बात यह है। पानी जाए वही। हाँ? तू रोक के दिखा लिया पानी, अब तभी बात यह है तो। 4 दिन के बरसात आ, तू सब हमेशा ठेना बोनी रोज करे रहबा, ते और का होए? जा फिर जौन करे खोए, कई ले। हमका तो ऐसे लगता है बा, जौन मन कहे तौन करे के पड़े। हर साल उहे पानी। पतोहिए तो हमरे लड़त रहू, अबे बतावत क्या है? पतोहिए तोरे लड़त रहे, हाँ। पतोहिए ऐसे है गया, काहे बरबरात रही? काहे ना बरबराए? काहे बरबराए? देखा छोरे बाने का, चली जावा करा, तू ही छोर बांध देवा करा भाई। छोर बांध दी। तो? गाय भैंस मोरा दूध माठा तू सब खावे, छोड़े बाने हम जाबे। तो चलिए वही चाटम छोरी बानी हम, बतावत क्या है? ना, जो ना तू माटी डाल कूच कैले, हमरे सब डाल कूच। चला ठीक है, तू सब जौन के मनई है ना, वही होई। हाँ, तो जा, जौन करे पहले जा। चला ठीक है। हाँ, तू जा। चला, अब वही होई। हाँ, हाँ, यहाँ जब देखा तब कुड़किन लगे दौड़ा रहत हैं। आ डरात ना बाटे। पानी अब जौन छते होते पानी उतारा करा ना, डायरेक्ट हम उतारे देखी, डायरेक्ट उतारा देखी का करत है। देखी ते का करत है, जौन करे। तू आपन जाके सामान लावा, हम से गलवा रहते। का बे बाबू, उनसे तो बतिया करे? बात का के सीधी अंगुली से घी नहीं निकरता है। उनका से एक बहुत समझाए लेकिन माने नहीं। हाँ। भैया बुला दो का? बाटेन। कहो। का भवा? फोन लगाओ पुलिस को तो। का भवा बाबू? फोन लगाओ, सब सीधे अंगुली से घी ना निकरे, तो मनिए ना। मानत ना ने। ना मनिए। जौन के मनाई है, वही से मनिए। हाँ साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कौन बोल रहे हो? चौबेपुर से गुरुदीन बोलते हैं साहब। हाँ, क्या बात है? चला आवा, हियाँ जौना रहे, बहुत तगड़े झगड़ा उगड़ा हो जाए। काहे का? अरे, हियाँ साहब, बरसात वाला पानी सब हमरे दुआरे खोल दे, हमरे घरे में जाता है, जहाँ भैंस बानी तो हुआँ मार एकदम किचाइन कह दे यार। बरसात वाले पानी निकलने दो साले। अरे, तू साहब, ऐसे कैसे निकल जी घरे में हले जी? अरे, कोई किनारा पकड़ा तो। हाँ, तो घर है साहब, उनके घरे प्रेम से समझाए, हम कहे जो उनके व्यवस्था कैले पानी के, नाली बनवा लिया, चाहे पाइप डाल दे, लेकिन वो सब झगड़ा करे उतारू हुआ है। अरे, कौन झगड़ा कर रहा है? उसका नाम क्या है? हाँ, वो नहीं, छोटई, हमरे पड़ोसी हैं। उनका लड़को रहा। झगड़ा मत करो, अभी हम नए नए आए हैं चौबेपुर में, हम नहीं आएंगे तो बीसों लठ मारेंगे साले। अरे तो ठीक है, आके देख ले, मौका देख ले साहब। अगर तुम्हारी गलती होगी तो तुमको साले पहले मारेंगे। हाँ तो ठीक है, पहले आवे तो। हाँ तो हमारे आते हुए बवाल शुरू कर दिए साले। अरे तो साहब, केकरे लगे जाए फिर? आपस में झगड़ा करे, बाद में आप सब कहिए कि जो ना प्रशासन नहीं बुला पाया। साले बैठे हैं घर में, गाँव में परेशान है, तुम्हारे नौकर लगे हैं क्या पुलिस वाले? तो फिर बाद में साहब झगड़ा उगड़ा भए तो आप ना दोष देंगे, सब जितनी बात बोलता है, ये सब साहब रिकॉर्डिंग होत गया। झगड़ा कर लिए। अगर झगड़ा होए ना तो हम यह सुनौबो करब साहब, फिर आपसे का बता देते कि तो आप चला हम। झगड़ा उगड़ा मत करो, चलो ठीक है, हम मौका देखेंगे। हाँ, तो वही कहते साहब, आप चला हम प्रेम से जौन अटे, तो समझाए दे उन्हों का कि जौना मनई के ना रहा, आप पानी व्यवस्था कैले, नहीं हमारे घर में पानी जाए तो फिर झगड़ा होबे करे, ये भी ना तो हम आपसे मदद मांगत ही। हाँ, ठीक है, झगड़ा मत करो, हम आ रहे हैं। हाँ, ठीक है, ठीक है, चौबेपुर गुरुदीन आवे। हाँ, ठीक है। लाओ रखी बाबू। हाँ, रख। रखा नहीं, सब पकावत रहती हैं, आ नहीं पावत हैं। हाँ, नहीं, नहीं। भले यार, पुलिस बुला दीने। हवलदार रुको। ए लड़के, इधर आओ। हाँ सर। गुरुदीन का घर कौन सा है? वो घर वहाँ पर, जाओ। चौबेपुर है ये? हाँ सर। का साहब, लड़के पूछा था, गलत रास्ता। अरे, रास्ता बताएगा और क्या, वो इतना बड़ा हो गया। चलो तुम। साहब, नंबर 1 लाग गया, रुक जा तक कैली। क्या नंबर 1? पेशाब। ए, तेरी की, यहाँ जल्दी के, वो लोग फोन पे फोन मार रहे हैं, झगड़ा हो रही है, और तुम जाओ जल्दी। झगड़ा कैसी तैसी साहब, ऐसी ज्यादा झगड़ा ते बहुत ना बा, लाग है बहुत तेज। साहेब, साहेब, ए साहेब। अरे हवलदार। हमहू तकलीफ है। कभी गाड़ी पे नहीं बैठे हो क्या? अरे उनके पेशाब लागा, हमारा पता सिर पिराता। ए, तेरी की। देखो, दोनों आदमी सुधर जाओ, नहीं अभी नए नए थाने में आए हैं, तुरंत तुम लोग को बर्खास्त। जाओगे वहीं घर पे अपना भैंस चराओगे। ए साहब, एक बात बताई। तुरंत लिखेंगे। हमका एक वर्दी बक्सर। बना रहे, पेटवा पेशाब लाग गया, जाए न करे। अरे देखो, तुम्हारे पेशाब लग गई, इसके बवासीर जोर पकड़ ली। बहुत जोर पिराता है। डॉक्टर आज बोला, कौन दिन आज? चुप! अभी वो ऊपर चला जाएगा तो हमारी खटिया खड़ी हो जाएगी। हमसे तो पहले लागत साहब तोहरे वर्दी में चली जाए। पकड़ो। साहब, कौन चलक बा? सीधा बताया है लड़के ना, वही है घर। साहब, आई के लागत। हाँ, हाँ, रोको गाड़ी। हवलदार, सो रहे हो गाड़ी पे? ये बताओ, गाड़ी पे तुम सो रहे हो, अब गिरे गाड़ी के नस टट जाएगी। साहेब, जौने मैटर पे आए, पहले वो मैटर छेड़ा जाए। बुलावा, कहाँ गए? ए, हियाँ। हाँ साहेब, हमहिन बुलाए रहे। का बात है? मैं देख रहे हैं साहेब, कितना गाड़ी भरे पानी हमारे भैंस बा। अरे राम मार, कुल पानी भरा है। साहब, देखा था कितना भैंसिया मूते हैं। चल। इनका साहेब हवलदार के भर्ती कर दी। अरे, सब भर्ती हो गए। भैंसी के पेशाब पानी नहीं दिखाता है। कबो भैंस नहीं देखे, हाँ का? इतना बताओ, का वारदात है? देखा, ये सब। अरे, देखा। कौन पानी खोला है? पड़ोसी है मेरे साहेब। बुलाओ उसको। हम साहेब न जाब, हम मार धमकी उमकी देते हैं, मारे हो रहे। अरे, बुलाओ, चला। अरे, बुलाओ, बुलाओ, बुलाओ। बुलाए, चला आप साहेब, चला, चला ना। चला। साहेब, चलो। हाँ, चला। साले तंग कर दिए हैं। हाँ भैया, चला। हाँ, पकड़े। हाँ, साहेब, ये सब। ए, साहेब। साहेब, नमस्ते। कैसे मामला है पानी पुनी का? अच्छा, लिया का, आइए का? लिया कि नहीं आओ? अरे साहेब, जानता हूँ, घरेलू मैटर है, का करबे का जान के। चुप! घरेलू मामला है, घरेलू मामला है तो हम यहाँ फालतू आए ही। पानी व्यवस्था ना कर पावता है। पानी व्यवस्था का करी? आपो तो मान ले, आपो के पानी बरसत होई कि नाहीं? बरसत तो। घर दुआर होई कि नाहीं तोरे सबके? हाँ, पानी की व्यवस्था नाली वाली बनी है। अरे तो हमरे हियाँ जब ना करावता तो का हम का करी साहब? अरे अपने हाथे उसको फरुआ से खोद दो, पानी मिल जाए। ए साहेब, कहते अगर न बने पाउतन तो हमका हवलदार के बाल्टी देवा देते, दूने तरह हम ही नहीं। ठीक है, जाए बढ़िया रहन, जब जब बरसत इनका दू जने भेज देते हैं ना, तो झगड़वे खत्म हो जाए। झंझटे ना हो। रात में खटाया का साहेब इनका? हवलदार, हाँ सर। यहाँ सो रहे हो खड़े होके, कि यहाँ मौका देखने आए? ना, ना, हम सुनत रहे, देखा, बात क्लियर सुना तो सही जवाब देबे। अब झगड़ा हटे ना, अब का वारदात है, ओका समझे के पड़े ना। अब कानूनी प्रक्रिया से काम कीन तो ऐसे सोवत रहबे, समझबे? समझत रहे, तू दू जने बात करा, हम समझत रहे। साहब, समझत है? हमार कहा के मतलब ये है कि आप सब हमारे सबके बीच में परेशान न हो, तब ठीक है बस। अभी हम नए नए चौबेपुर में आए हैं, अब बहुत खतरनाक दरोगा हैं। टेंशन ना ले तू सभी, हम सभी परेशान ऐसे नहीं है, बेगारी नहीं करते, तनख्वाह पावत है, परेशान है का साहब? साहब, बारिश के पानी क्यों नहीं रोक सका? काहे के ना रुके? क्या कह रहे हो? हम ये कहा साहब, देखा, आप मतलब देखा, प्रशासन के उल्लंघन हम ना करबे का, जान लिया। हाँ। ये बरे के बरसात पानी है, हमारा घर है ऊंचे पूरे गांव में। हाँ। अब पानी हियां से बह के कहाँ जाता है, कहाँ ना, एक हम देखत बाटे ना। अबे, वाले, पानी बह के दूसरे के घर में जाएगा। बताए तो जाने के चाहिए साहेब। बहुत कड़क साहेब, हाँ, हमरे का जान ले, एक तो छोड़िए ना। बीसों लठ मारूंगा अभी वाले, अगर ठीक से नहीं बोले। बाबू। हाँ भैया। गरियावत हाँ, का करी? अरे साहेब, समझ लिया, जानत हा बारिश के पानी आए, आपो समझता, आपो घर में मान लीजिए पानी जात है, तो बारिश के पानी। ए साहेब, नहीं है, सब घसीट ले चल बंद कर दे थाने में तो। ना, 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 सुना यार, हम कहीं समझाएं का समझिए, ऐसा नहीं है, हर चीज सॉल्यूशन है। सुना, समझे का है ना? चाहे किनारे जा तू, वो जेबी में टका डाला, समझा जाए। हम कहा थे साहब, चल के तू ही देख ले कितना पानी भरा है। हम देख लिए। नहीं, आप चल के देखें कितना पानी है। चलो, चला साहब, हाँ, चला देख लिया। अरे हवलदार। हाँ साहेब। दूसरा हवलदार कहाँ गया? साहेब, वो पीछे वहाँ ना आवत, हाँ, वो देखा। अरे, ये कौन सा ड्यूटी करेगा भाई? देखो, कैसे ये हवलदार हो गया? साहब, इनके सारा दिन सोता रहता है। इनका सस्पेंड करेगा। ओ, हवलदार, इधर आ। साहब आए, रुका साहब। आए साहब, रुका रहा। आ गए, आ गए। किस्मत ये खराब। बस साहब, बस यहीं देखा है। हाँ, कहाँ है? देख लो। यही है। साहेब, साहेब। हवलदार। हाँ साहब। नींद में हो क्या? नहीं, नींद खुल गई साहब, बहुत चाहटा कह दे हैं साहब। साहब का तो बेरन ओरन छींचत रहन का? मछली मारत रहन का भैया? अबे, ए, चुप। ये पानी इतना मारे हमारा कहते हैं आजकल साहब, देखता हवलदार हमारे के ऊपर। साहब देखता है? साहब, जब हम वहाँ नहीं चलता तो हम तो बेकार कर। आप सब तो नहीं गिर। अरे, वैसे, हाँ, बताओ। देखा साहेब, मैटर यही बा ना। हाँ। लेकिन देखा, एक अड़वा ले है टुल्लू। हाँ। पानी खोल खोल सब एमा अड़ाई देते हैं। हाँ। अब बतावत हाँ कि सारा बहे के पानी है। नहीं साहब, हम पाइप डाले ही हुआ, चल के मौका देख ले। ऐसा है, दोनों जने समझ के रहा, नहीं लाठी देखा था। देखा था। 20-20 लाठी परे चुतरे पे, भोसड़ी वाले सबको सुधर जाता। साहब देखा, अनायास कर गया। अरे, एमा लाई के पाइप डाला और पानी निकाला बाहर। सुन रहे बुड्ढे? हाँ साहब, सुन रहे हैं। कहा तही साहब, तनख्वाह ज्यादा बा, हमारे सबका कम है, कुछ ले दे, समझ ले, जेब में चुप्पे बे चुप। कुछ ना साहब, समझावत ही। साला ज्यादा बोलत बा। बाबू, तो पैसा उसे देहा ना है का? नहीं, पैसा कहाँ दे? पहले समझौता होई। अब अरे, खुद दे दे, 2-4 करोड़ सही हो जाए। हम बतावत है तो, देखा जाए। सुना, सब एक समस्या बताते, का दिक्कत है? पानी भरा है ना? हाँ, ये पानी क्या है? जगह के का या? हमारा। इनका या? जगह तो है अटे। हाँ। पानी केकरे घरे का होता है? पानी हमारा। पानी तोरे घरे का होता है का? हाँ। देखा, बहुत आसान तरीका है। जगह तो हाँ हुई गए, हाँ। पानी तो हाँ हुई गए, हाँ। ठीक है? हाँ। एक काम करा साहब, तीनों जने चला, पैसा में यही मछली जिया दे, महीना में कमीशन देबे। मछली नहीं यार, तोहरो, तोहरो। अबे, चुप। सही कहा था साहेब, सही कहा था। आए नौ खाए, मऊ खाई जिया पा। बिजनेस प्लान है। और का? बिजनेस प्लान है तो हमरे जमीन ये हवलदार, मछली जिया का? उठाओ लठ, 20-20 लठ मारो, ले चलो थाने, बंद करो साले। ए साहेब, न होता कहता कि इनसे मगौते बाल्टी, हम हवलदार उलट बहा दे इसको तो। ये तो शुरुए से कहा था, अगर ये कह देते तो मैटर ही खत्म रहा। जब तो हम ये कहा थे साहब। और साहब ना, इनके औरत लड़बो करत रही। हाँ, तुम्हारी औरत। हमारी औरत यहाँ आवा, बुलावो था साहेब। इनका कम जिन जाना, इनका दू परानी कम जिन जाना साहेब। क्या लड़ते हो? देखा पहले, ये हमसे छोट यही, एको पैसा की इज्जत कदर ना करती। ये हमसे बोलिए का हम चुप रहबे का साहेब? एमे छोट और बड़ी वाली ना बात है साहेब, पानी गलती न करे हैं, पानी हमरे ओथम दुआरे निकाले हैं। अच्छा साहेब बताओ, आजा पुरखा के बाप ससुर का सबको बीत गए। ऐसा करो, पानी का तुम लोग बताओ पानी कैसे के ऐसे दुई मंजिला मकान बनवा रहे हैं, ऐसे ऊंच कह रहे हैं। अरे सब दिन का है, 4 दिन हाँ, सब दिन का है, तब नहीं यार। तू सब चुप, हम सब खड़ा है, तू सब लड़ाई करता है, साहब देखता है, चुप। हम कहा थे साहेब, इनका कह दे चुप रहना, हो जाए मार। अबे, हमारे सामने ऐसा बात बोल रहे हो। साहेब, कहा था लाई चली, एका सारे मारी बीसन लट्ठी बहिन। अरे ज्यादा बोला जिन, इनके सबके रुपया गर्मी है, सब रुपया देहे होइहैं, तोका मरवाइहैं, तोका। ए, और कितने रुपया देहे यहाँ? साहेब, हमका आपका घूसखोर बनावत यहाँ, देखता? और तुरंत महिला पुलिस तो, महिला चल काम सही करा दे। अरे महिला पुलिस का करे? ए, अभी उसी में थाने में बंद हो जाओगे, सही हो जाओ। कुछ पाए होइहैं, खाए होइहैं, तबे एक अच्छा लड़के, गुंडाई करते हो? गुंडाई साहेब कुछ ना करते हैं, एमा गुंडाई करे वाली कौन बात यह है? थाने चलोगे? साहेब, आप बड़ा हैं, हम आपका मान सम्मान करते ही। आप हियाँ पद करे आए हैं कि जबरदस्ती, मतलब एक तरफा बात करे आए हैं? ना, तू काम करा, सुना, सुना, तू लड़ा, हमरे सब के पास महिला पुलिस नहीं है, पर हम सब मेहरारू ढूंढत ढूंढत सब रड़ुआ रड़ुआ रहि गए। मेहरारू पुलिस कहाँ मिले यार यहाँ? सही है। हाँ, वो कहते, हमारे सब से निपटा पुलिस जबरदस्ती हुआँ महिला पुलिस बोलावत है। नहीं, हमरे सब झूठ बोलत है, हवा मारत है। और सुन ले साहेब, बरसात के पानी ना सरकारो ना रोक पाइसि, ये सब कीचड़ ऐसा करो, हर बरसात। दोनों आदमी पैसा इकट्ठा करके पाइप लाओ, इसमें पाइप डालो और पानी निकल जाए नारे। आप बताओ साहब, पानी इनके नहीं करे, पाइप के पैसा हम देई। दोनों आदमी का, हैं? दोनों आदमी पहली बात तो साहब, इनका नाटक समझाए ले बस तू। ये ज्यादा लबर लबर कइके आगे आवत है, जान ले ना, एक आध दिन मूड गरम हो जाए, फिर मारे मेहरारू, फिर हम चाहे अबे, साले हमारे सामने मारने का कह रहा है। देख ले साहब, देख। अरे, ये ज्यादा बोलता है। ना, ना, ना। और तो और का, जब जीव बिया रहा, का होए, संझा सुबेरे औरत भी बोलती है, ये भी बोलता है। हाँ। ए साहेब, कहा था तनका सबका बटोर ले चली, थोड़ा चलो, ताला बंद कर दी तो बहिनी। ये सब नाहीं बोलते हैं ना, ये सब कुछ नाहीं बोलते हैं। या एक चलो, थाने बंद करो। या है बाटे जौन मेहरारू गुलाम है। अच्छा, अच्छा, ज्यादा ये बोल रही है, बुढ़ऊ जो है ना। ए बुड्ढे। तो मेहरारू गुलाम अरे साहेब, हम नहीं ज्यादा बोलत है। अब इनके ये नहीं सब झगड़वा ही करा थे पहले। ये तो मेहरारू गुलाम कहा था इनका। आ तू तो लागत आ वो मेहरारू के एक्का। हाँ। गुलाम तू एक्का। ए हवलदार, सही बोल रहे, सही, सही, सही बोल। चल पीछे। देखा सब कितना सीधा साधा साहब है, इनका कुछ और कुछ ठीक है साहब, जा, हम प्रधान से मिलके हम आपन व्यवस्था कराउब। हवलदार, तू गलत बोलत है ना, तबे ओकर परिणाम तू खुदे पाया, देख ले, आँखी के सामने देखा। खबरदार, खबरदार, हाँ, अगर आप बात बोलू तो। गलती की वजह से गिरा हुआ है। हाँ। पानी न भरा था तो गिर और का, गलती सरासर नहीं किया, छोड़ ना, पानी की व्यवस्था कर लो। व्यवस्था करब साहब, हम प्रधान से मिलके कराउब आपन। हाँ। कहा था, भगवान का रोक ले जानी क्यों? आहे दम केहू के रोकै के? अरे तो अपना पानी की व्यवस्था करो, और तुम भी। हाँ साहब, हमका झगड़ा लड़ाई ना करे, अगर साहब पैसा आधा देंगे तो हम पैसा आधा दे देते हैं भैया। आज झगड़ा नहीं करना। बस है वैसे हाँ, पड़ गए। नहीं। ये जमीनिया में पड़ जाए, पाइपिया गड़हन जाए जो ना पानी सब। भाई, हमारे पास पैसा वैसा है ना, पैसा वैसा ना दे पाए। साहब, देख लो, तोरे बताओ साहब, हम पैसा दिए इनके पाइप। हवलदार। हाँ साहब। दोनों पार्टी को ले चलो थाने। हाँ, हम तो ना जाब साहब। हाँ, जब जाओ तो हाथ लाई जाए, उनका लिया चलो, चलो, चलो। हम तोका छोड़ा लेबे। किधर? चलो। कुछ बा? हाँ, भाई, तो जौन पैंट पहने है, बस। हवलदार, चल, सारे, चल। सब बटोर ले चल, हवलदार, चल। ये बात है, जेल में के कमरा है, मैं सब जने कहाँ धर दे? हाँ, कोई भर देबे और की चाहन करी है। अरे हवलदार, एक जने के ले चला जाए और सब छोड़ दीन जाए तो। है हवलदार, इसको तुम पकड़ो, उसको तुम पकड़ो। सबके ले चला जाए, वहीं पहरे बैठा हुआ जाए। टेंशन नहीं ला, तोरे सबके उधर समझ। रात में मच्छर काटी है तो सही हो जाएगी सब। नहीं तो सुन, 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 सुन। तो आज पलरा कम, इनके से भारी है। गलती तो आज पानी भरे आ, गिर गए। हाँ, देख। अरे साहब, हमरे दुआरे गिरे है। और का, पनिया तोरे दुआरे, ई का मेहरारू मार खात खात हमार चूतर मजबूत आ नहीं भाई, बहुत जोर लागत। चार पाँच दिन गिरे। इनके दुआरा, इनके दुआरा साहब, हमारे दुआर बनवा। क्या देखे तू, हाँ? हवलदार, इसको ले चलो थाने। इसको तुम पकड़ो। अच्छा। हाँ। साहब, चला जाए? अरे समझौता हुआ कि चले जाए? देखा, फैसला साहब, ले चलते ही समझा देंगे, देखा, अभी थाने में समझाओ। देखा, ले चलो थाने। देखा, जौन ही हमार वारदात भा है, फैसला ई सब पूरा देखते हुए सब फैसला ही तक आई है कि एका सब सटापट करा मामला, और तू सबे थाने पहुंचा फट से। साहेब, हम तो ये 100 बात में एक बात कहबे कि आधा पैसा ये दे दे, आधा हम। हाँ, ना दे पैसा, आधा बिल्कुल ना, पैसा ना दे। ना, फिर ऐसे बरसात में साहेब, ई बहुत छोटी मेहरारू का है, कल चला, वहीं थाने बताई नहीं। हाँ, ले चला, इसको ले चलो, इसको। के ले चले, ले चला, के ले चले। लिया ज्यादा साहब, सब मजबूर है, जानती है। ए, हवलदार, हाँ। चुप। मेहरारू। ले, इसको पकड़ो, इसको पकड़ो। इनका? हाँ। ले चली। बुड्ढो को। इसको ए, साहेब, ये बुढ़वा नहन का छोड़ दे, का करबे, ले चल। इनका ले ना, जवान है, इनका ले, बराबरी का। नहीं, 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 यार। हमारे जमीन में पानी आ रहा है। ले चलो, ले चलो। ई दोनों को। तू तीन के तीन जने कुछ ना करे है, ए, औरत, चुप। हम बोलाए। हाँ, तब? चलो। चाहे न कहो तो काहे बोलाए, पानी व्यवस्था पे कइ लिया। ए, हवलदार। हाँ, साहेब। एक इसको ले चलो। एक इसको ले चलो। ए साहब। और मुकदमा कायम करो, 6 महीना ये साले जेल में रहेंगे तब सुधरेंगे। साहेब हो, हमार बोलत बोलत गटई सुखाइ गया है। अब हम अगर चल तो चली ना, हम जात चला छुट्टी। अबे थाने ले चल। साहेब पे गटई सुखानी, पनिया भरा बा। ए, चल थाने। फालतू बात करती हो। न्याय करा, कुछ न्याय करा। अब का करी, न्याय सब खुदे करत हैं। देखा, हम बोलबे लागे खराब। ऐसे करा। देखा, हम बोलत के लागे खराब। ये फिर हम 4 दिन रोज समझाई, ठीक है? साहब, सबसे बढ़िया तू ना पद बोलत है बस। पद बोलबे ना। हाँ। तीन तीन मेहरारू राखी ऐसा नहीं है, आसान नहीं है। तीन तीन जने और का? हवलदार। एक मेहरारू के थामा आसान नहीं होता है। हवलदार। तीन तीन ठी राखे, ऐसा समझा। देखा, ऐसा आसान नहीं है वर्दी पाई, ठीक है? यार, अंदरूनी कहेंगे, बताओ अच्छा। अरे, नहीं साहब, सच्चा आदमी है, सच्चा आदमी है, सब बकुरा तो है। साहब सही है, तबे हमके दर्द है सबका, सबका समझत हन, सबका बात, तू सब एक पक्ष बतला। अरे, दर्द तो इतना पक्ष में। राजा साहब, ना अरे, अब बकताई ना करा, दर्द दर्द करत है। ले जा, छोड़, ले जा साहब, ना हमारो काम बाटे। ए साहब, चलो। इनके सब एक आदमी छोड़ी। अब कटा जो कैली एकदम फूट फाट जाए, तब ले चला जाए, तब केस ओस बने, कैसे केस ये बने? चले दो, मरने दो साले। सुना, सुना, कुछ ना होए। देखा, आज हम सब आवा है दुचक्का से, का? हाँ। कैसे ले चला? साधन है नहीं। हाँ। और सवारी करवाए, भाड़ा दे दे। होए, होए। यही साले भाड़ा जा, दे। जा। ए, इधर अब कहाँ जा रही हो? अरे जा, जा साहब, मेहरारू मौजी लगा नहीं, वर्दी सर्दी सब तो आ जाए उतर। एका जान लिया। वर्दी ताव देता है? साहब। हाँ, जा, जा, अबे तोका लड़ाई दे रहो थोड़ी ना, जा। चलो, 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 जा। जा। जा, तो अपने तगड़ा है, गोला जा, अपने मार करेंगे। तुम भी जाओ अपने घर। जा रहे साहब, बहुत ए बुड्ढे, तुम भी आओ सामने इधर। ए बुड्ढे, जाओ तुम भी घर। नहीं, चलो। साहब रुक जा। समझ के रहा आपस में सबके हो। ए भैया, ए भैया, हियाँ, हियाँ, हियाँ। डाकी है। अरे लटके गणियम ए भैया, ए भैया, भैया, हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा। का बा साहब? एक ठे शंका है यार। का बा? हाँ साहब, बतावा। लड़को तोहरे है? अरे हिमायत है। अरे साहब, ई सब का पूछा था? अरे पूछ ले दे। जैसे यार पड़ोसी के लागत है यार। ए, ना है। हवलदार। अरे ना है। ए, हवलदार। हाँ। चल। क्या बक रहा है? ननियौरे का देला यार। अरे लड़का यार। अच्छा, वही लागत। सब दिन पूछा नहीं, हमहू तुहूँ लठ खाई जाब वहीं। चल, चल, चल साहब, चल, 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 जा, जा। चल, साहब, वो, आप सब जाएं, अब एकर परिणाम निर्णय एका हम सब खुदे कइले, प्रधान से जान ले, सबको सुन ले, हाँ, हमारी बात। हाँ। अब साहेब अइहें ना, साहेब रोज रोज कतो जाते ना है। हाँ, लेकिन इनका समझा दे, सुन ले जा सबको। अगर अबकी पानी निकरे बरे झंझट भय, चल। ये लाठी डाक गणिया उल्ट को खड़ा कर दिया, बेका जान लेत गया। जा, ठीक है, जब होए तो बताया। साहेब, चलो। चलो। चलो बाबू। साले तंग कर दिए।